पहिलवा ना, हमरे साथे जात रहन मेला देखै। तो? मेला देखावे लिया के जात रहन ना, खूब हुआँ मेहरारू, खूब बिटिहनी का चाट चाउमीन खियावत रहेन है, खूब पैसा वैसा खूब लुटावा, खूब आजादे से। आज तक के हमका कभो चाट चाउमीन ना खियन, दूसर दूसरे मेहरारू के चाट चाउमीन खियावे लिया के जात रहेन, आज उनका बताई थी हम। अरे तू बेचारू देखत दुबरान जात हन, देखत केतना नीक सुख, का जानी कौन चक्कर में पड़ गई। चल तू लड़ी चाहे गरियाई चाहे जौन कही तो सब इसका मतलब हो हे, हे, सोवत हा जो। का बा? इस्तियाक के बेटौना के बियाह में कै रुपया दहेजवा लिखाया? 500 रुपया। तोका 50 रुपया कहे रहे लिखा, तू 500 लिखा के चला आया, जाओ ओका लौटा के लेके आओ पहले पैसा। पागल या का, उनके मेहरारू बहुत अच्छी रही, यही खातिर दे दीनी। अरे तू मेहरारू देखे जात है का तू? मुँह दहेज लिखावे गए रहा कि मेहरारू देखे गए रहा तू? दहेजा ना, मुँह देखाई लिखावे गए रहे, ठीक बा? अरे उहे एक बात भाई। तोका कहा तो कहूँ जाबे न करबो तो हम न जाब। अरे तोका 500 रुपया का जरूरत रही लिखावे का, 50 रुपया लिखा दे होता बस। 50 रुपया हम ना देब, ठीक है? काहे का? हम 500 रुपया से कम कहूँ देत ना है। सीधे जाओ, पैसा लौटा के लेके आओ, बस हम कुछ ना जाने। लौटे ना पैसा। काहे के ना लौटे? ना लौटे। तू कमाए के लाए रहू का? हमार हक आटे, ठीक है ना, तोरे पैसा का। तहार हक आटे, ठीक है, हम उनका दी नहीं तो हमरे खिया देइहैं, जब हमरे बेटो बिटिया के शादी होए तो। अबे तोरे बिटिया बेटो के शादी बहुत दिन है, ठीक है? काहे बहुत दिन बा? अबे तोरे बिटिया बेटो कहाँ है ये यहाँ? तो जब तू चाहबू तब होए ना। हाँ, तो जब होए तब उनके और एक आध बियाह पड़े तो होमेर दे दे, ओका पैसा जा पहले लौटा के लेके आवा। पैसा वैसा ना लौटे, ठीक है? फालतू तो परेशान ना कर, सोवे दे हमका। ज्यादा नींद लागत क्या है का? जौन कहती ओका ना सुनाता है। कल गए रहे उनके हियाँ, जान दिया शादी रही, रतिया में ऑर्केस्ट्रा करे रहेन। हाँ। देखिए रात भी कोई कहते बहुत नींद आवत है हमरे। ऑर्केस्ट्रा तू देखबे करबे, 500 रुपये जा हो न्योता लिखा के चला आवा, ऑर्केस्ट्रा देखा, ये सब करबे, नचनिया के पीछे पैसा उड़ावा बस। जब तोका कही थी तू तनिक हमरे सामने डांस करके दिखा दे, तब तो ना देखो तू, ओस रील बनाए रहबो। अरे तो का करी, जरूरी रहा तोरे सामने नाचत रही हमेशा? अरे नाच के दिखावा ना एक बार। हियाँ हम नाचे वाली देखा। तोहरे ऊपर पैसा उड़ाई दी एक बार। नहीं, हमको बटोर लू, तू धई लू बटोर के। नहीं, नहीं, दादा, वैसे नहीं हमका दे दम थई लेबे। ओइसे ना देब, ठीक बा? पहले हमका खुश करा। खुश करी इनका, इतना दिन से बाटे तोरे घर में बनावत, खियावत, माजत, धोत परी, यही का और खुश करी बतावा? अरे थोड़ा मतलब अलग तरीका के। कसो भैया, भैया, आवा चली कुंभ मेला देखी आई प्रयागराज में। कहो, हाँ। तोका के बहरवा बुलावत है? अरे हमरे दोस्तवा लगता, रुका मिल के आवत है। तू ही पहुड़ा रहा, हम जाते मिल के देखी का बात क्या है। तय का मिलबी उनसे? अरे जाई देखी का बात क्या है, काहे बिना तोका बुलावत है? अरे बुलावत हुई, कोनो काम होए। कोनो काम है, हम आज बतावत है तोका। जा पूछ के आवा। का बाटे भैया, भैया चिल्लात हा? भाई, मजे में बोला। रोज रोज दुआरे पहुंचा रहत है आई के। इस तरह वो ना है, जिस तरह तू कर कर रह निकल गयो। हाँ, तो का भवा बताओ, कमवा का बाटे? उनका लिया के जाब हम कहूँ घूमे। घूमे उमे कतौ न जाइए वे। बहुत घुमाए हैं हमका, खूब लव मैरिज खेले हैं, खेल खेला, अबहीं ना नौटंकी कर। हमरे दुआरे आज के बाद दिखाई जिन पड़ा, बताई देत ही। सही में? सही में, सही में कह के। तो बड़ा गुस्सा आती है। गुस्सा वाला काम करता, वो कतौ न जाइए। सुधर गए नो? हाँ, सुधर गया, हाँ। हम लिया के जाब। न जाइए वो। लिया के जाब हम। न जाइए, जब कह दी ना, भाग जा हमरे घरे से। रुक जा, काहे इतना गुस्सा किया, सुना? का हुआ? जानती है? पहिलवा ना, हमरे साथे जात रहन मेला देखै। तो? मेला देखावे लिया के जात रहन ना, खूब हुआँ मेहरारू, खूब बिटिहनी का चाट चाउमीन खियावत रहन है, खूब पैसा वैसा खूब लुटावा, खूब आजादे से। आज तक के हमका कभो चाट चाउमीन ना खियन, दूसर दूसरे मेहरारू के चाट चाउमीन खियावे लिया के जात रहन, आज उनका बताई थी हम। जब तू बोकड़ियन के ना कर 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 करे लगबू, तोका का खियइहैं? उन्हन बाबू सोना कहा थिन, तो खियावत हन कि हाँ, चला जा, घरे जा अपने। तू तो वही खटिया बैठ गया, चाव, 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 कान खा ले, तू जात ही चला जाए। हाँ, आया कि ना आज के बाद हमरे दुआरे दिखाई जिन पड़े। हाँ, ठीक है, भाग यहाँ से। इनका तो आज हम बताई थी। हे? हाँ। तोहार दोस्तवा का कहत रहन है? का कहत है? आवत है का? आवत ना, हम तो हम भगाए दीन अपने घरे से। काहे भगाए तू? तू लइके जात रहा, मेला जात रहा हा, तीन चार मेहरारू के लिया के जात रहा साथे। अपना उहिम चाट खा, उहिम मेहरारू के चाट ओट खियावत रहा, ई का हम सुनत ही बतावा? पागल या का ते, ते अपने घरे पर रही होबे, कबो अकेल मेला गए होबो? आस पड़ोस, मतलब आस पास का जौन भौजी रहे हैं, उनसे साथे जाते रही हुई हैं। हाँ, तो तोका का जरूरत रही? अपना त अपना उहिम खा, उही चम्मचे से ओनहु सबे खियावा। चम्मचे से ना खियावत रहे, ठीक है? तब के खियावत रहा? वो सबे अपने चम्मच से खात रहे, हम अपने चम्मच से खात रहे। वो तो कहत रहे हैं कि उही चम्मच से अपनो खा, उही चम्मच से उन्हों खियावे। ये सब गलत बोलता है। हम ना जाई, हम बाजारी लिया चल, हम चाट चाउमीन खाए का है। तोका हम बाजारे ना लेके आई पाउब, ठीक है? काहे का? काहे का? हम ना लइ जाए पाउब, बस बात। काहे बिना बतावा ना, उनका लिया जाए तैयार रहत रहा, पहुंचा रहत रहा मेला, लिया जाए बिना बतावा। हुआं न तोका ना जाए का है। हम चलबे, हमका बाजारी लिया के चला, हम चाट चाउमीन खाए के अउबे। तोका हम ही ले आओ पैक कराई के। नाही, जुड़ाई जाए तब तक के। अरे गरमाए लहू ना करहिया मा। नाही, नाही, दुबारा गरमाए पर ओकर स्वाद खराब होइ जात है। हम लाइ दे देते, घर में बनाए ला तू। हम दुकाने पे चल के खाबे, लिया के चला हमका बाजारी। दुकाने पे चले खा, दुकान वाला सही ना रहा, ठीक बा? सही रहत हैं सब, तू हमका लिया के चला बस, हम कुछ ना जाने। कुछ ना सही रहत है। हम चलबे कहि दिन ना, का करे उनका संगे लिया के जात रहा फिर? अरे उनका सब एक मतलब कुछ समझते ना रहे ना, तोका समझे नहीं, तोका बहरे ना निकाले चाहते, तू घरे पर रहा। नाही त हम बहरे निकलबे। नाही। आज ना त कल हमका निकरे के पड़बे करे, लेकिन काहे निकले के परे, काहे निकले के परे बताओ? का तू कमाए उमाए ना जाबे का? कमाए उमाए जाबे त हमहीं तो साग सब्जी ले आवे जाबे, और के बा घर भरे में बतावा? तो हम समोक ले आउब ना। हमका बाजारी लिया के चला, हमका चाट, चाउमीन, फुलकी सुलकी सब खाए तो खाए। बाजारी ना जाबू तो हम सब कुछ पैक करा के लेके आवत ही बस। हम चलबे कहा तही ना, हमका लिया के चला, हमका खाए का है। चला उठा, तैयार हुआ, चला। अगर तू बाजारे गऊ तो एक चीज जान ला। हाँ। हम फिर बाजारे दोबारा ना जाब, तोका हम पैसा दे देब, सब साग सब्जी, राशन, सब कुछ तुहिन लेके अउबू। हाँ, हम ले आइ लेबे, लेकिन तुमका आज लिया के और सुना, चली जाओ कोटेदार किहाँ, रसनो छोड़ाए लाओ तुहिन। तू का करबा घर में बैठे बैठे? हम कहूँ ना जाब कि तो हमइन के बहरे जाए दे या तो तुहिन जा। नहीं तो, हाँ, हाँ, कइ लेब, हम कइ लेब, चला, ठीक है। हाँ, हमका बाजारी लिया के चला। तेलो ले जाए के फिर आया, वो मूड़े पर रख के। हाँ, हाँ, चला, सब कइ लेब हम, ठीक चला। चला। तो एक काम करा ना, पैसो दे देते, जा खाए आवा। नहीं, तू साथे चला हमरे। लास्ट बार है, आज के बाद जाबो ना करते। हाँ, आज के बाद जिन चला, चला। चला। ऐसे चली चला, मुंह ना खोल के, ठीक बा? और हुआं चलू ना, तो मूड़ी नीचे कइलू और एका नीचे कइलू, ठीक बा? ऐसे, और ऐसे घूंघट उठा, गोलगप्पा खाओ, ठीक बा? ऐसे में चलबे, ठीक है ना? ऐसे ना चला। तो कैसे खाबे अगर घूंघट काढ़े रहब तो बतावा? घूंघट काढ़े खाओ, वहाँ मुंह ना दिखाओ, बता देते ही। हम घूंघट ना काढ़ब, बताई देत ही हम। हम मूड ना खराब करब। का हो? का दीदी? जौन छोटकऊ है, उनका मेहररुआ बहुत सुनित कर करही बा। हाँ, है तो कहत ही, मऊ सुने बाटे। चला यार, जरावा जावा जाए, बहुत ज्यादा बोलत है। हाँ, चला ठीक है। पता नहीं कहाँ से शादी ब्याह कइ ले आई हैं। का जाने कहाँ। मुँह ना मोल लगा दे। अब मुँह ऐसे मार दे ना, मुँह पीछे हो गए तहार। दिमाग खराब मुँह ना बना, जान लिया कि नहीं। अरे रुका, रुका छोटकऊ। कस भौजी? आजकल देखात नहीं है। का बताई, असल में घर में थोड़ा बिजी रहे। अब आई आउब समझ। जानत है मेला वेला चलत है, तनी घुमौबो उमौबो ना का? चाट चाउमीन ये भूल गया। का भाई कहत न्या हो? कुछो ना कहत न्या, काने में उंगली डाल पहले ते, काने में उंगली डाल। का भो बतावा, काहे भी नहीं, ये इस तरह कहत न्या, ये बतावा। काने में पहले उंगली डाल का। इनका दू जनी पहले तो घुमावत रहे, ए नहीं दू जनी रही का जोन चटवा खियावे लिया के जात रहे। दुबरान जाता है, बहुत करकरात हो का? पता नहीं कैसे मेहरारू मिल गए। हाँ, बहुत दुबराई जाता, उन्हें बीचे सही रहे ने। देखा, जैसे ही हम तोरे लिए ठीक है, जान गया कि नहीं? पहले सुना, तू तो बहुत करकरात हू, बेचारा हाँ सब भूल गवा तोहरे आए। ना, हमका से देखते नहीं, कहाँ से आऊ हंसे लागत रहे ने। चाहे जहाँ से आए हो, तो इस सब से ना मतलब है। जान गया कि नहीं? काहे? हम सुबह चाट चाउमीन खवावत रहन, तू कैसे जानी गा? हम सुबह तक जानत है, इतना नीक अपने अपने मन से तू जा खा जाना, हमरे मन से तू पिछवा का करे पड़ी यहाँ? तो तोहार मन से तू है, तो हमरे संग देवर लागे। तो का करी हम देवर लागे तो? अपने मन से तू जा ले, ले, कह दे खियावा करें। अरे बहुत अच्छा मनई है, गलत ना है जैसे तू सोचत तोहार से मन से तू ना अच्छा है, का जोन डोरा डालत है हमरे मन से तू? ए, चुप। कभी हम ऐसे सबे ऊंची आवाज में ना बात करे, ठीक बा? जौन गचर गचर कर दिया। तू का करे ऊंची आवाज में बात करबे भाई? तू तो चाट चाउमीन ले जा, ले जा, हाथे से खियावत है, का ऊंची आवाज में बात करबे? तबे बेचारा घूमे ना पावत, तबे कहीं देखाते ना, ना घूमे जाइए, कतो ना घूमे जाइए, जाइए तो हमरे साथे जाइए, और केहू साथे ना जाइए। भाई, बांधे रहा ला पैसा, तू निकल ला हियां से। तूहू चला, साथे चला। ऐसन जाब तोरे साथे, मतलब तू सबसे बेइज्जती कराओ, फिर वो हम तो जानते ना रे, तू ऐसे यार, दू जने और कई जनी रही, बतावा। कहो, हम तो लड़ाई लगवाई थी, आप का करी जाए? अब देखा कैसे टाई टाई बोलत बाटे। सही है, कैसे बेचारू झुरान जात है नहीं चक्कर मजा लागत या देख के ना। सही। का दोस्तवा सही कहत रहन का है, बतावा? अब पता ना का कहत रहन, हम सुनत रहे का? सही कहत रहन तो दोस्तवा। और सुना, तहार सहेलियो सही कहत रही। का कहत रही माँ सहेलियो, तोसी कब मिल गए हैं? हमसे मिली रही, तू भूल गया शायद। तोसी वहाँ सहेलिया ना, तू खुदे जाके मिला रहा हो। सुना, सुना। वो बोलत रही ना कि इतनी लड़ंकिया ना, जब हमरे साथे पढ़त रही ना, तो हमार सब कुछ चोराए लेत रही, ओकरे बाद कसर कसर के हमार मुड़ो चाट। ई तू बतिया झूठ कहत, तोहार दोस्त सही रहा ना, तू जौन कहत रहा सही कहत रहा ना। सही कहत रही, जैसे कस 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 करे बाटू, ठीक। कर भाई, ये ए बहिनी, चुप रह तू। इतना लड़ा तू बेचारू, देखत दुबरान जात हन, देखत कितना नीक सुख, का जानी कौन चक्कर में पड़ गई। चल तू बहिनी। चाहे गरिया, चाहे जौन कही, तो सब इसका मतलब है। कुल मुड़वा बरवा तू झारी देबू। अब हमन ठीक है, ते मूड खराब कर दे। हम खुदे ना जाब तोरे साथे। चला घरे जान या कि नहीं? हमरे साथे ना जाबे? नहीं। जाते हम जाते। कहाँ? देखत है, अकेले छोड़ के चले जात अपने मेहरारू को। कौनो कदर ही ना है ना, सही बात ये है, मेहरारू कदर ना जानते सब। कहो मित्र, ई बताओ हम तहार का बिगाड़े रहे, जौन हमरे मेहरारू को भड़का द्या? पागल है का यार, तोहार मेहरारू खुदे माँ कान खा ले, तोका घरे बुलावे भैया भैया कही के हुआ। अरे यार, मेहरारू से हमरे झगड़ा लगवा द्या तू। कुछ ना, वो इतनी करकराई रही कि माँ कान खा ले, हमका बोले के दाँव ही ना दे। वो सब खतम करा, माँ मूड डिस्टर्ब है, कुछ लीन हुआ त निकाला। लेबे का? हाँ, दारू वारू लीन हुआ निकाला। रुक। निकाली, निकाली, पिवाई तोका दारू। और तू, तोका एक बारी समझाए रहे।